देखा हमरे कलुआ के पापा सोवत है। ला जगाई के अपने कल्लू के पापा के हम चाय पियाई दी। ए कल्लू पापा, कल्लू पापा हो, ए कल्लू पापा, कल्लू के पापा, अरे हमरे पति देव। ई बताओ, तुका के कहिस हमरे कमरा में आवे के? के कहिस रहा तुका हमरे कमरा में आवे के? बताओ, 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 के कहिस रहा तुका हमरे कमरा में आवे के? कल्लू के पापा, तू चाय नाई पिए रहे हो, जाने कि नाई? कुल मेहरारू अपने आदमीन के चाय लेके जाती, सुबेरे जगाई के पियावती, तो हमहू के लाओ जगाई के पियाए आई कल्लू पापा। भाग यहाँ से, भाग, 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 हमरे कमरा में से भाग, भाग कलूटी, भाग हमरे कमरा में से भाग। हम तोका देखा नाई चाहित है, एक बात तो जान ले, हम 50 दफा कहेन तो हमरे कमरा में ना आवा कर, सुबेरे सुबेरे आपन करिया शकल हमें न दिखावा कर, हरामजादी। कल्लू के पापा, ऐसन ना कहो, तोरे साथ हमार शादी भा जानो, हम तोर मेहरारू हुई, तोरे हर सुख दुख के साथी हुई हम। एक बात बताई दी तोका, ई शादी हमरे मर्जी से नाई भय रहा, और ना हमार तनिको खुशी रहा कि तोसे हम शादी करी, जाने। तोकरे वाल 72 जनी ऐसे हमरे घरे अगवारा पछवारा साफ करत बाटी, समझे? हम तोका चाहत वाहत नाई रहन, वो हमरे महतारी के लागे, जौन एक ठो मंथरवा है, गुस्सा बहुत तेज लागे, तो वका लागे, जाने। वह बियाह करिस रहा ललचहिनिया दरिद्रिनिया, सोचिस रहा ढेर कुले दहेज मिल जाई, तब हमरे जीव का लाग तोका बांध दीस है, और तोका हम आपन मेहरारू नाई मानित है। अब रोवो और चाहे गाओ, अबहीं सौकियर है, चाहो तो आपन दूसर कइ लियो, नहीं खर्चा पानी ऐसे देब, ऐसे परी रहो, लेकिन हमरे सामने न आओ। पता नहीं कहाँ कहाँ से अंगूठा टेक मेहरारू हमरे मत्थे लायक बांध दीन। मेहरारू मिले तो सुन्नर और फैशन वाली मिले, ताकि रोज सुबह जगावे, "डार्लिंग चाय पी लियो।" और ई गंवार पता नहीं कहाँ कहाँ के, "कल्लू के पापा, कल्लू के पापा।" लाओ सारे चिथरुआ के लेके फोन करी हो, सार पता नहीं कहाँ कहाँ न्योताही में बाझ बाटे। 4 दिन का बम्बई से आई थे तो ई साला नहीं सोचत कि लाओ कहूँ घुमाई टहराई देई। हाँ, यही सारे तनी साथ मिलत है तो यो सार गायब रहत है। Hello, hello. हाँ भैया, बोलो। अरे सारे चिथरुआ, है ते कहाँ? पहले ई बताओ। भैया, ये न्योता करे आए रहन हम। अरे सारे, आओ जल्दी, ऐसे कि हमार मन नहीं लागत है तोकरे बिना। आओ चल, तोका कुछ खवाई पियाई हम। अरे भैया, तोहार फोन आइ गए, न्योता उता जाए भाड़ में, हम आई थे, छोड़ छाड़ के आई थे, ना वही सजा फिर घूम आई, वो ठीक है, हम आई थे, तू निकलो भैया के बस हम पहुँचन झुरझार। भैया बहिनी लोग, हमरे कल्लू पापा बहुत नीक बाटे, उनका बात सुन के आप सब बुरा ना मान्यो, काहे से ऐसे गुस्सौड़ी है थोड़े कहिया, बाकी कुल हुए तो हमार आदमी हुए, हमार पति हुए, हमार परमेश्वर हुए, है कि नहीं? आज नहीं तो काल तो हमें मुहाबे करिहैं। बहिनी लोग, गलतिया हमरे कल्लू के पापा के नाई है, गलतिया हमरे है। हम देखो करिया है और सुंदर है, हम पढ़े लिखे नाई हुए, पढ़े लिखे है, उन्हें कोनो वीआईपी मेहरारू मिले चाहे हाई फाई बढ़िया एक है, लेकिन हमरे मम्मी पापा देखो दहेज दई के और हमें इनके सिरे बांध दीन है। ए ललका भौजी। भैया बहिनी लोग, ई हमरे कल्लू के पापा हमें बुलावत है ललका जिज्जी कहिया। ऐसे कहियो हमहू के बोलइहे, कहिया, "ये कल्लू के मम्मी।" तो हम कहा, "का है कल्लू के पापा?" तो बैठा जाई, बतुआवा जाई, साथे हमहू घूमे जावे इनके। हमरे कल्लू के पापा मान जइहे कहियो न कहियो। बड़की भौजी, ए मझिला भौजी, मम्मी हो, कहाँ सब चली गईन, केहू देखात नाई बाटे घरा। कल्लू के पापा, नाई हइन केहू घरा, गइन बाटे गन्ना गोड़ा जात है। खनवा ले आई, नाई मूड़ उड़ पिरात हो तो लाओ मूड़ दबाई दे, तेल वेल लगाई दी। मूड़ नाई, आओ हमार गला दबाई दियो कलूटा, आओ हमार गला दबाई दियो। हमरे कल्लू पापा हमसे कान का है, बहुत गुस्सान रहत है। हम नीक ना है करिया या करे नाते से। लेकिन कल्लू पापा हुए चाहे जो ना, हमरे लिए तू ही हमार सब कुछ बाटो। हेलो। आई गन भैया, बस, बस पहुँचही वाला है। अरे सारे घुरचहवा, हम कब से यहाँ खड़ा बाटी रे। वहीं गएन बगियवा के, तो बगियवा के अभी मेहरारू कुल बैठी जुड़ाती रही, तो हम कहने ठीक नाई बाटे, गाँव मेहरारू हो, चार ठो गारी दे दिया है, तो चला आए बाटी है जौन एकदम अकांतवा में जंगलवा के लगा, जौन पंचायत भवनवा बना है छोट भरे, पंचायतिया करत हीन मना में बैठ के, वहीं खड़ा ही। भैया, हम कहे मोटरसाइकिलिया घरा खड़ियाइ दी, तोहार मोटरसाइकिलिया आखिर है। चलो ठीक है, ये बताओ कहाँ लइके चलत हो आज? आज यार कहूँ लइके चलो, काहे से दिमाग बहुत ज्यादा परेशान है। बहिरे रही थे तो वहाँ परेशान रही थे, घरे आ जाई थे तो मेहरारू के देख ली थे, परेशान रही थे हम, बहुत हमार दिमाग डिस्टर्ब रहत है। तो भैया गिन्नी नगर चली, अभी नया ठेका खुला है, बड़ी भीड़ हुआ थी, बहुत सही माल राखत है। बस अरे शराब वराब नाहीं पिए के रे। अरे भैया, तो जब वह नाहीं चले के ठेका उका पर, तो एक बात बताई, ऐसा ही दुइ दुइ मिली पटाए है और गजब के सुन्नर ही, अब काऊ कही, तो ना हो चलो मिलवाई दी आज। बस सारे नहीं के तहूँ जैसन बात करत है। नहीं, हम चाहत हैं ना कि एक ठोरे से तू बतवाओ यार, दुइ दुइ के मोबाइल रिचार्ज कराई बड़ा भारी पड़त है यार, दोनों बहुत खर्चा कराई देती है पारी, और एक तो बचाव पड़त है एक दूसरे से, हमें झूठ बोले के पड़त है, तो ऐसे अच्छा है यार, एक ठो से हम चाहित है पिंड छूट जाए और गजब के सुन्नर ही में देखबो तो लट्टू हो जाबो। तब ऐसे कैसे बतुआए लागब? केहू से दिल मिलत है तब केहू से बतुआत है कि ऐसे बतुआए लागत है? हाँ भैया बहुरिया हो, आजकल दिल मिले बतकही नाई होत, आजकल आईफोन मिले बतकही होत है। तब यार, तब कोनो जुगाड़ लगाओ, लगाओ सारे, तही कोनो जुगाड़ लगाओ। रुको ही लागे बतुआई थे, वादक कौन बात ही है? हाँ, निकाली थे फोन। हेलो, चमेली। हाँ डार्लिंग, बोलो। अरे मजे से बोलो, एक बहुत बड़हन मोटहन मुर्गा फंसाए है, काटे के होए तो बोलो। तब वहाँ काटे में कवन कसर है, बस माल बढ़िया निकले के चाही। अरे तू ओकर चिंता ना करो, मेहरारू से कचान है, जाने यही हेरत है कहूँ कि कुछ मिल जाए, कुछ मिल जाए। हम कहें रुको मिलवाई दीत है, लेकिन एक बात बताओ, हमार कितना हिस्सा रही? अब वो महा कौन बड़ी बात है, वो जौन हमेशा रहत है उहे रही, आधा दीत है आधा ले लिहो, लेकिन मिले के बाद। ठीक है, ठीक है, आई जाओ खरही के लगे, धीरे धीरे इन्हें हलाल करे के है ना कि काव कही, लंबा हलाल होई है ये। हाँ तो आइत बाटे हम, तू फट से तियाओ उन्हें लेके। का भाव घुरचा है? अरे का भाई, का केहू बिटिया जल्दी मानत ही? और वो बहुत शरीफ घर के हुआ, मनई नहीं तैयार रही, कहें खाली तुमसे भेटाई थे, दूसरे के परछाई नहीं पड़ी हमरे ऊपर। अरे हम कहन बहुत फेंके के पड़ा, हम कहन भैया तुम्हें तौल दिए हैं, ऐसे कहो तो रुपया से गहना से जौन मनई हुए, बस खाली मिले चाहत हैं, तुमसे दोस्ती करे चाहत हैं। मैं बहुत कहे मानी से देखो मिल लियो। अरे नाही नाही, वहाँ कवन कसर है यार। घुरचाहे तू हमें जनता हो कि हम खवावे पियावे में खर्चा करे में पीछे नाही रहित है। अब मिली है ये तो भौकाल यार, तो टाइट करे ही परी है कि नाही मर्दवा स्वामी? हाँ, उहे कहा नहीं हम बड़ आदमी बनाए के लेके जाई, या तुम्हें कंजूसी दिखाई दे, साला बेइज्जती हो जाए हमार। नहीं नहीं, ई बताओ घुरचाहे, उ जौन होटलवा वाली के पटाए रहन, पटवाए रहा तू, ओका हम केतना सामान दई ढारे रहन, केतना कपड़ा लत्ता, जेवर गहना, जेतना रुपया कहाई उतना हम दई दियो, लेकिन उ सारी भाग गई, हम का बताई दूसरे के साथे। भैया, ये समझा था भाग गई, ई नहीं जानते कि जब तक लूट मिला, लूट मिला, ओकरे बाद जब जान गए कि जेब खाली है, तो हम कहना अलग हो जाए उनसे। हाँ, फिर कमा उमा कमा तो दूसर पकड़ाई। अच्छा चलो ये घुरचाहे चलो। देखा तो भैया, छरछरान है बिल्कुल। अरे तो ठीक है, अब ऐसा है हम लूटित पुटित नाई, लेकिन का करी ले बताओ, नीक सुख घर में मेहरारू है, मेहरारू नाई देखात ही आपन घर चियत है, तेकरे लिए सबके लिए हमार जियरा कहत है ना कि जे मेहरारू सतावत हुए, अंते मुँह मारत हुए, तेका हम सबका बजवा दी। जाओ लूटे चाहत हो लूटो साले, हमहू कमाई और तेऊ कमाए। हाँ, जब तुम्हें घर बिलवाओ के तो नीक के बिलवाओ, आखिर में कहूँ लुटाई देबो। चल रे सारिया, वो आइगा, वही का आर्यन ताकत है। अरे बहुत समय पर आई गए। बा यार, वहाँ आए तो देखे वहाँ सब मनई रहे तो हम कहे लाओ सेठ के कोठिया के चली जाई, काहे सेठ के रहतो नाई है, सेठ के ताला लाग है। ठीक है, अच्छा रुको बोलाई थे हम। हाँ हाँ बोलाओ, दुई बात कैली, काहे से हमरे पास समय नाई है, दुई जगह हम और फिटे आई, वहूँ जाए के है। आओ हो भैया, आओ आओ। हाँ भैया बताओ। अब का बताई, तोहरे से बतुआओ तो लिख हम जाई पान वान खाए आई। और बताओ का हाल चाल है? बहुत बढ़िया है, बस तुहें हम जब से देखे ना तब से देखते हई। मालिक परी माशाल्लाह बहुत खूबसूरत है तू। और इत्ते आई जाओ। अरे हमार करेजा। और बताओ हाल चाल सब बढ़िया है? हाँ सब बढ़िया, बस अपने बताओ। हमारा सब बढ़िया है। ई बताओ तहार का नाम है? हमार नाम है बिछड़ू प्रसाद। अब हमरे बाप महतारी रख दे रहे, बहुत पुरान नाम हुए ई सब, मॉडल नाम रही नाई गए। नहीं नहीं, हमहू के तो बहुत खूबसूरत लाग्यो। ई बताओ तहार शादी उदी नहीं भा है? नहीं, नहीं, अब झूठ तुमसे काव बोली, काहे से हमार तहार साथ भा है, तो झूठ बोलब उचित नाई है। हमार शादी भा है, लेकिन अब जान लियो ना, जहिया उन्हें लात मार खदेर देई हम, काहे से उनसे हमसे कौनो मतलब नाई है। हमरे शर्म लागत है तुमसे बतलात। देखो डार्लिंग, हम तुहें एक नजर देखेन और पसंद कई हन, और हमरे जियरा में ऐसे घपाक से घुस गई तू। हमसे न शर्माओ जान, हमसे न शर्माओ। तब ई बताओ, तू हमसे ब्याह करबो? हाँ, बिल्कुल ब्याह करबे। हम तुहें अब नाहीं छोड़ब, अब हम तुसे शादी करब। आ तुहें लई चलब बम्बई उड़ाई के जहाजिया से, और वहाँ लई चलब, घुमाई बुमाई, टहराई बहराई, जौन तहार शौक है सब पूरा करबे। तो हम कैसे विश्वास करी बताओ? तोहरे मेहरारू, बिहान तोहार मेहरारू दबाव डाल दे तोहरे ऊपर, तू छोड़ देबो हमें? नाहीं विश्वास है तो चलो यही लागे मंदिरी में शादी करो, तब तो विश्वास होई। चलो मंदिरी में शादी करित बाटे, ओकरे बाद तो फिर तुहें लइके चलित अपने घरे हम। हाँ तो चलो हमरे साथे बियाह करो और अपने घरे लई चलो, तब हम मानब। हेलो। हाँ, ये है, हम कहे निश्चिंते पान वान खाई भाई, तोहरे सब बतुआई लो, के बीच में पड़े। नाहीं हो घुरचाहे, यही लागे शादी करे के बाटे। अब आओ चलिए इन्हें लइके मंदिर। हाँ, ई तो बहुत बढ़िया बात है, लेकिन हम पहले इनसे बतुआई लेई, मैं तैयार ही मन से कि नाहीं। ई का हो, ई शादी वादी कैसे चक्कर चलाए लियो, हाँ कह लियो? बे, एकर दू दू तीन ठो भौजाई है, मेहरारू है, महतारी है, सब बाटिन। तो अब की घरा भरे गहनवा लइके भागब जानियो। और रुपया पैसा इनसे तो बहुत बढ़िया है, बहुत सीधा है, इनसे केतनो लूट लिया। परेशान ना हो, बस तू आधा खाली चक्कर में रहो। ई तो सही कहो, बस ऐसे दुइ चार चक्कर और चलवाए दी ऐसे, जे मेहरारू जना भुना हुए, सारे लूट जाए तो हमहू करोड़पति हो जाई, तू हो जाबू।